देखो भैया बहिनी लोग, आज हुए 15 अगस्त और हम बनाई थे लड्डू मिठाई कुल मियर के, हमें बांटे थे गाँव भर में। हम हर बार 15 अगस्त के, 26 जनवरी के लड्डू बांटी थे। आज बहुत खुशी का दिन है, हम बहुत खुश हैं भैया बाबू लोग। अरे बड़की अम्मा, तू का बनावत हू बैठ कहीं घर ही मैया? चलत ना है स्कूल पे, 15 अगस्त नहीं मनइबू? अरे कलुआ, 15 अगस्त तो मनउही का है, लेकिन लड्डुइया कहन बनाए लिया तब तो बांटब गौवा भर में, का बांटब? तू झूठे परेशान हो बड़की अम्मा, जब स्कूलों में लड्डू मिलबे करी खाए कहिया, तब का करे लड्डू बनावत हो बैठ के? कलुआ, हम ई सोचे रहन कि सब स्कूल पे हर साल रैली निकाला जाता है, तो अब की गांव भर के जुटा के गांव में रैली निकाला जाए और लड्डू बांटा जाए। ये हम अपने तरफ से लड्डू बांटब, यही नाते बनाए हैं बैठ के। सुबेरे से परेशान है नहीं मैया। ये तो और अच्छी बात है बड़की अम्मा, जे ना स्कूल जाते तेहू लड्डू खाए पाए जाए आज 15 अगस्त के दिन। एक काम कर कलुआ, ते चल सबका बुलाओ, गांव में इकट्ठा कर सबका, हम लड्डू लेके आई थे। अरे बड़की अम्मा, सबसे पहले हम जब फुलगना लगे ना, तब फुलगना स्कूल पहुंच जाई। अब ना हमसे कहत रही हो कि हम आज स्कूल जावे। अरे तो का भेजाए दो का स्कूले पहिया? नहीं बड़की अम्मा, हम जाब तब फुलगना जाए अब, हम अकेले जाए ना जब फुलगना पे। तब जा तहूँ चला जा स्कूल पहिया। नहीं बड़की अम्मा, जब अपने गांव में रैली निकले जाते तो हम ना रही, स्कूल चला जाई। अच्छा ठीक है, तो जा अपने बड़के पप्पा कहिया बुलाओ। अरे कलुआ, आज 15 अगस्त हुए तो स्कूल पे नाई गए हैं, का करत है घरा में? बड़के पप्पा, देखो तो बड़की अम्मा मिठाई बनावत थी। अरे ई का करे रे मोटकी, मिठाई उठाई का करे बनावत थी? देखो बड़के पप्पा, बड़की अम्मा कहा थी गांव का मेहरारू कुल जात नाही स्कूले पहिया, तो हम गांव में 15 अगस्त मनाई और लड्डू बांटब गांव भर में। तो स्कूलों पर नाई जाबे मोटकी का? कल ही कही गए है स्कूलों पर की मास्टर साहब कि मोटका आवे खतु हैं। ए झिनकू बप्पा, चलो रैली निकाला जाए गांव में की लड्डू बांटत, वैसे चला जावा जाए स्कूले पहिया। चलो ठीक है, तब चल रे कलुआ, ललकी दखिनिया कुल का बुला के इकट्ठा कर। हाँ हाँ झिनकू बप्पा, चलो सबका इकट्ठा करो, हम लेके आई थे लड्डुइया। हम तो कही झिनकू बप्पा दिया तुम्हें ना झगड़ा लाई करी है, लेकिन आज 15 अगस्त हुए, उन्हों जानत है, उन्हों खुशी है बहुत। अरे बड़कनू, बड़की जीजी कहाँ रह गई हमरे सबके यहाँ खड़ी आए के? अरे मोटकी लड्डू वड्डू बनावत थी घर ही महिया, पाए कोई कर ली तब तो लेके आई। बड़की जीजी का कर लड्डू वड्डू बनावत थी, स्कूल चलिए तो लड्डू मिलबे करी वहाँ। ए ललका काकी, बड़की अम्मा अपने तरफ से गांव भर में लड्डू बटी है आज, ये करके अपने हाथे बनाई है लड्डू। अरे आज 15 अगस्त हुआ है, भौजी अपने हाथ से बना के लड्डू खिए हैं तो और अच्छी बात है। आज मोटकी पतोहिया हमरे रात भर लड्डू बनाई सा है। और एक बात यो बताई दी कि अब हम बुलावे जाई सबका तो क्यों नहीं आवत, और मोटकी के सुन के सब चला आयो। अरे बनवारी, बड़ी बड़कवा पतुआ हुआ, ओकर बतिया क्यों नहीं मानी? एक बात बताई बनवारी भैया, भौजी तो लड्डू वड्डू बना के लेके आवत ही सबका खत्ती, और तू का बना के लिए आओ? अरे सारे, हम जाई थे स्कूले में लड्डू खाए कि बना के लेके जा बाटे, तो तुहें अपने ले है। और भौजी सबके सोचत ही कि सभे लड्डू खाए गांव भर, आज 15 अगस्त हुए, खुशी के दिन है। चलो आ गई बड़की जीजी, आ तो गए ललका, लेकिन ये आए रहन का कि चलती एक आध जनी और लड्डू ये उठवा लेती कुल। हम अकेले कैसे कुल उठा के लेके आई? झिनकू बप्पा, कलुआ, तोरे सब जने चलो, नेता उता भैया बुलाओ, सबका इकट्ठा करो, तब चला जाए वही लागे। अरे मोटकनो, तब आवत रहन तब काहे नहीं कहू कि लड्डू ये उठवाए ले चलो? अरे बनवारी भैया, तब में अब में का है, जाए ललका दखिना उठवाए लावे लड्डुइया, अब चला जा, अभी में प्रधान जी का बुलावा जाई, नेता भैया का, सबका इकट्ठा करा जाई, तब चला जाई वही लागे स्कूल। सही कहा तू बड़की अम्मा, तब तक फुलगनो लौट आए स्कूल वापस से, वो चली गई अपने स्कूले पहिया। अरे सारे कलुआ, ते अपने जुगड़वे में रहत है, जहाँ रहत है तहाँ, तब तो तोर जियरा नहीं लागत है, तब से खड़ा है, कुछ बोलत नहीं है। चलो बड़की जीजी, चलो तब लड्डू हमरे ले आवा जाए, इनके सब चना तौली।